खींच भौजी, खींच, खींच, खींच। खींच। हाँ, पकड़े बा, पकड़े बा। खींचे, खींचे, खींचे। जय राम दादा। जय राम, जय राम भैया, बैठा, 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 बैठा। और दादा, का हाल चाल बा? सब ठीक है भैया, अपन बतावा। अपना सब ठीक ही ठाक बा। और धान उन भले बाटे? हाँ, हाँ, धान उन ठीक ठाक बा। और चाय नाश्ता बा कि नाहीं कुछ? चाय नाश्ता तो भाई नाहीं हो बाटे भैया, पता ना कि बरा बाटे नाहीं हमरे घरा। ए पतोहिया, पतोहिया। का बा बाबू, का चलत है? जा चाय हो लेके आओ, दोनों जने के चाय ले आओ। चाय नाहीं बनाए है। चाय नाहीं बनाए बाटे? नहीं। 8 बज के बाटे, चाय कब बने रे? जब घरे में चीनी चाय पत्ती नाहीं न, तो कहाँ चाय बनाई बतावा, कहाँ चाय बनाई? अरे जब चाय पत्ती नाहीं है, पछोरवा हरी पत्ती है, जा नोच लाओ चाय बनाओ। हे देखा बाबू, हम हरी पत्ती चाय न बनाउब। देश भर के कुकुर मूते रहत हैं, अच्छा राही ना आवत है। सही कहत हैं भगत, कुकुर जहाँ ना आए तहाँ मूत देत हैं। हमरे हियाँ दुई जने बैठ के बतलात रहे ना, आए पिठिए मूत के चला गया, पता ही नहीं चला उनका। मारे अति मचा दीनी है कुकुर, जो कोई उठाऊं। एक बात और सुना बुढ़ऊ, घर में कुछ साग सब्जी बा ना, इतनी बड़ी जीभ के हेरा था, जा साग सब्जी लेके आ, आ दाल चावल बनाई, बताए तही। एक काम कर, जा कोहड़ा लगदा डाल, जा। कोहड़ौरी के लगदावा। कहो बाबू, कोहड़ौरी लगदावा कथो बनत है? हाँ, जा उहे बना, उहे हम खाबे, जा। हाँ, जाते लगदावा बनाई देते, लेकिन खाया जरूर। हमें कुछ कहे ना तो ठीक होए ना, बताए तही। हाँ, जा बनाओ, जा। का हो भगत, कोहड़ौरी के लगदावा बनत है? अब घर में कुछ नहीं तो का करबई? पूरी मशीन हड़हड़ाई जाए अगर कोहड़ौरी के लगदावा खाई लेबे तो। हड़हड़ात बुजरी के, जब घर में कुछ रहबे नहीं करे तो कुछ न कुछ खानी पड़े ना। हाँ, सही। ई सार हमरे घर में बेटवा है, दिन में सार घूमे, घरे में साग सब्जी बा कि नाहीं बाटे, ओकर कौनो ख्याल नाहीं बाटे। आए घूम के खाना खाए सार, फिर निकल जाए घूमे खातिर। सही कहत है भगत, आजकल लड़के सारे एकदम बह गए हैं, अपने मनमानी हो गए हैं, केहू कहा सुनो मानत नाहीं हैं, जवन मन कहत उल्टा सीधा काम करत हैं। सुरजा, ए सुरजा। चल तही भगत, जय राम, तोहार चाय पी पे, हम तोहरे चाय बाजू आए। चला भैया, का करबा? सुरजा रे। का बाबू? ई कहाँ गोदर लग गया रहता है? अरे बाबू, यही डंडवा से ना कुकुर के किलेना निकारत रहे। ससुर किलेना निकालत बाटे। घरे में साग सब्जी ना, चीनी चाय पत्ती ना बाटे। ढील ढील के बेटवा का जोधार आई रहे ना, हमार बेइज्जती के चाय ना पान है। ओनहु सहे कि यार झिनियारी जब घरे से मेहरारू खेदे त चाय पिए हमरे घरे चलाई हैं। जे साग सब्जी ले जाओ, घरे में बाना आई। साग सब्जी ले हम ना जाबे, हमका जाए खेते का भाई। हमके एक काम करा, हम तोका पैसे देता ही, चला जा ले आओ, इसे अपन चाय पी लिया, ठीक है? जा लेके आओ। हाँ। कहो बाबू। अब का होगा? ई बतावा। हाँ। पैसो काहे बदे निकाल ले हमरे जेबा में से? किस पैसे रे? 150 रुपये रखे रहे जेबा में, तो काहे निकाल ले होगा? ससुर की नहीं आती, एंकर पैसा हम ले भाई। और के ले राजू, तोरे ला और के ले, हमार मेहरारू ले ले, हमार मेहरारू ना ले, ठीक बे? तू का जब मांगा था, तो का 100-150 तब दे थे। अब राजू 150 रुपये रखे रहे, तू का होगा निकाल ले, हाँ? ससुर की नहीं आती, हम तोर पैसा का करबा लेके? तो मेहरारू लीन होए, अपने मेहरारू पूछ पहले। हमार मेहरारू लीन होए? हाँ, पहले पूछ। करे, इहाँ आवते, इहाँ आव। ससुर उन्हें अब एंकर पता नहीं का फरमाए, एंकर का है? हमारे जेब में तो 150 रुपये निकाले हैं। हम का करता है पैसे? हम ना निकाले हैं। वो ना निकाले, तू ना निकाले, फिर का भा पैसे? हम का जाने, हम ना लीन बाटी। बाबू यार, तू ऐसे पैसा मांगा था, देबो करी सरवा, अब मतलब बिना मांगे निकाले लेगा तू? ससुराऊ नहीं के, हम तार पैसे का करबाई? तू ना निकाले यार ना? ना है। चला ठीक है, बैठे, हम जाते हैं, उधार लेके आए, तो ओकरे बाद पैसा होए तब पैसे के लेके आओ। हाँ, जा लेके आओ उधार। दिमाग खराब करे यार। आ उनके से दोबारा, दोबारा अब जिन यार, ढील ढील बेटवा जो उनका जो उधार जो दे रहे हैं। अब तू का करे जाता है घूमे टारे कुल तू? हम कहाँ जाए, हम क्यों ही चाय पीना ही जाए। तब घूमे जाते हो? और को जाए घूम टार चला जाओ, सही जब सोचिए चाहे समय होता है, चला चाय वही बना है, चल, पी के चला आई। आप अपने घरे कहा चीनी चाय पत्ती लेके धर देत ना आए। हमरे घरे यहीं चाय पी। जा पहले पैसा ले आओ, चीनी चाय पत्ती ले आओ। पैसे ना आ जाते, उधार लेके आई थे। चीनी चाय पत्ती ले आए। हाँ, लेके आओ। हाँ, जा। दादा नाहीं दिखात हैं, सूरजो नाहीं दिखात है। ए भौजी, ए भौजी। हाँ, का है, का है? उ, का तई मलवा लेहे हू? अरे माल एकदम टाइट है। ई बतावा, बंदूकी लेहा कि नहीं? बंदूकी तो एकदम टाइट है, टेंशन जिन ला। अच्छा? एक काम कर तू, हाँ। अब चला, टंकी पिछवा मार लेवा जाए। हाँ, चला, केउ घरे बा ना, चला, चली। अब, अब, अब। हाँ, चला। कल से निकल रही थी। बतावा साला, हमार 150 रुपये चोरी होइ चुका। ई साला कुल काम हमरे गोड़ना बेटवा के होए, सुरजा के। ऊ सार हमार पैसा लइ गो चोराई के, अपने मेहरी के दे दिन होए। सरऊ पौने अढ़ाई बजे हेरत बाटी। अगर सरऊ आज मिल गया ना, उनका बीड़ी बांध लेंगे आज तोड़ा सरऊ के। मारा बाद मूत में चड्डी में खाता से। का बाबू, का बम का, का बम का? तोहार बीमारी ढील बाई का, हाँ? ओझा जो बोलबाई? ओझा ना ससुर, सोखा हम खुदै है। पहले ही बताओ, हमार पैसे के चोराए रे? पैसे? हाँ। हम का पैसे चोराए हैं? ससुरवा मार बताए ना दी, लठिया तोरे मुंह में पेल देवा जुई हम। ए, देखा बाबू, पैसे मार तू खुदै चोरा ली, हम तोर पैसे का चोरब भाई? कौन तो पैसे रे? ए, जौन काल 150 रुपये रहा, के चोरा रहा, तोरा लाओ के। ससुर, तोहार पैसे हम ना चोराए और तो हमार पैसे लग गए सारे, मैं अपने मेहर दे दे। ए यार बाबू यार, उल्टा इल्जाम नहीं लगाओ, हम 1 रुपये ना चुराए यार। तोका सरऊ हम जान ना बाटी, बाहर लगवाओ भी इल्जाम तोका हम। हमार पैसे लग दे पहले। कहाँ दे जे पैसा? हम लीने नहीं बाटे, कहाँ दे, कहाँ दे, ये कहाँ दे? सरऊ लेके उड़ा जब चला बेटे, कहाँ देबा? ए मोरे भगवान, तू बाबू यार, काय मार बतिये ना मानदा? हम काय में तोर पैसे चुराउब यार, हम तो जब खुदे दे जाए, हम तो इसका चुराउब भाई। ए देख, सीधे सीधे कहा दे दे, ना दी लठिया लेना, चाहो मैं मर जाऊँ सो कहा। ए बाबू, देखा तू ज्यादा बोलता जा रहा, वो उल्टा से जिन बोला करा। का उल्टा बोलते रे? का, ई का ता मुनम चाह दे लठिए? हमार पैसे तो पहले। पैसा हम ना लीन बाबू, हम पैसे तोर ना लीन बाटी। आ झूठा इल्जाम लगा जे ना ठीक होए ना जान ले। तब के पैसे ले हमारा? हमका का पता के ले तोर पैसे? तो सारे इतना हरामी है ना, तो हम जानत बाटी। ए देखा, हरामी उरामी जिनका ना ठीक होए ना बाबू, जान ले। चल पैसे दे, ज्यादा दिमाग ना खराब कर। पैसे यार हम ना ली नहीं तोहार। न मनबे? कैसे मान ली यार बाबू, कैसे मान ली? जब ली नहीं, कैसे मान ली हम? नरिया बच, बच, ढकरवा तो भाई, वहाँ जो वही ए, बाबू, अरे माली नहीं बाबू, ए। अरे, पैसे दे बाबू, पैसे दे, पैसे दे। हम ना लीने पैसे बाबू। ना मन, बस सारे तू। ए, ना लीने सही में। भाई के सीनवा चढ़ जा, सारे मर जा, मर जा। पैसे का करे, पहले पैसे का करे? पैसा जब कहा था ना लीने छिनियारी के, कब सोचत है बाबुआ, बाबुआ, बाबुआ। बाबू छिनियारी के, हमरे मुंह चढ़ के, मुंह तो दे, इनको मार दिया। सारे नहीं के, बापू का हाथ पकड़। सारे बाप को मारे, सारे दया मार तो खा, तो जैसे मरवा। छोड़ दे। मार आधा कर जाए। यार, बाप मार जा। हमरे जे गाय तो का देख, हमरे जे गाय तो का भा, का बतिया रही है? इतना देरी से मारते हैं तब ना, छिनियारी के रोज का मार। तू बाप के मारबा? एंकर पैसे रहे, काते न मार पैसे तू नहीं लीन जा। तई सारे हमार पैसे तई लीन बाटे। कितना हैरान बा? सरवा ई 150 रुपये लीन बा हमार साथ, 150 रुपये कहाँ के पैसे हो? हमार खुदा ये राय रे राजू। तोहार कितना हैरान है? तोहार कितना हैरान? हमार 150 रहा। तोहार कितना रहा दादा? हमार 150 रुपये रहा है। और घर में तोहरे केहू बाटे? घर में हमार मेहरारू है। मेहरारू पूछो का लेहत नाई बाटे? हम अपन इधर पूछे रहे, तब नहीं आए दे रहे, इनके इधर पता नहीं। तू पूछो, पूछो, दादा। दादा, पूछो इनसे। चल, पहले पूछ मेहरारू से। पतोह को बुलाओ, पतोह को बुलाओ। रसोइया में मोए। तो बुलाओ का? बुलाओ। चल, पहले चल। हाँ, चलो, का बुलाई? बुलावा। बुलाओ अपने मेहरारू के। बुलाओ, थोड़ा बुलाओ मेहरारू, पहले बुलाओ, पहले मेहरारू के बुलाओ। ये का? बुलावा। ससुर रहू नहीं के, बाप सर लड़ाई करे हैं। का हो? का भा? बा ना अंदर बा। कहाँ गई? हाँ, पता नहीं कहाँ गई है। अपने मेहरारू खेरा तब दूध पानी के पानी होए, पैसे तोरे बाबू के लीन बा? हाँ। तोहरो पैसा रहन, ओहरो पैसा रहन। हाँ। दोनों जने पैसा रहन, कहाँ का पैसा? अगर हमार पैसे ना मिले, अगर वो लीन होई ने, उनका मार के खेद देब, तो ओका सरऊ घर से निकाले देब, सारे तू बाप के ऊपर हाथ उठाए बाटा। ए, पहले चलाओ का हेरा ना। चल, हे, पहले चल। चल, हेरा। चला। ए भौजी, तहूँ। ला, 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 अरे, हम अंदर ले ले एकदम धुआं। ले ले, ले ले। लागत बुत गई, बुत गई। रुक जा, रुक जा, धराओ दही। धराओ तो रच के खींचित बताई। अब गाजवा पी मजा आएगी, मजा आएगी। अरे, गर्मी हो जाता है, लेकिन माल टाइट है। अरे, जानते हैं, मैं 300 रुपये खर्च किए हैं। 300? हाँ। हाँ, तो बंदूकिये तो हमरे ही है। एक बात और सुना, बुढ़वा वाला पैसो चुराए ले है, मनसेधुओ वाला, लेकिन केहू से कहा है हाजिन? कुछ ना कहा, पहले जलाओ जल्दी से, जाई हम खा छीटे क्या है। हाँ, पकड़े बा, पकड़े बा। ठीक है, ठीक है, ठीक है। खींच भौजी, खींच, खींच, खींच। खींच। बहुत तगड़ा माल आई, झल्ला। अजब ना होत बा। माल तगड़ा है भौजी। सब हमरे नशा हमार तो एकदम जाने मुड़वा घुमाए दे बाटे एकदम। अरे तो हम मुड़वा घुमाए दे, हमरे नशा होई। हे भौजी। हाँ? एक बात कही, गुस्साबे तो ना? नाही गुस्साब ना, बताओ। कहते देबे? काऊ? हे देख भाई, ते गुस्साइ जाबे, सही बता देबे कि नहीं? अरे गुस्साब न, बतउबा तो देबई। का बताए वही, अब हमें नशा होई कि भौजी, गुस्सा जिन। अरे तोहरे नशा हो कि हमरा शुरुआत कर। रच के ले बस। अरे बतउबा, ओकर नाम हम बतउबा तब तक। रच के दे दे तू ये मलवा तो भैया अपने बाबू को पिया दे। इहे इतनी देर से मांगत हा, दे दे, दे दे भौजी। हाँ, तू का सोची भौजी? कुछ नहीं, बस हम कुछ सोचबे नहीं के। नहीं, तू जो सोचे, वो ठीक ठाक है, ऐसी बात ना है। रच के ले लेते बेगा। अच्छा, बच्चा। हाँ, ले जा, अबे हम धरे ही। बीड़ी ले लेते हैं। अच्छा, ये बताओ, अब कब मिलबा? अब भौजी, अब के हियाँ जिन पिए होए, काहे से हियाँ थोड़ा दिक्कत आई ना, रोड वोड देखा, कुल देखात है। हाँ, देखात टंकी है। ठीक ना आया है। अब की दाएं हर दिन पिए होए, हर दिन में। हाँ, जगह बा। असल में झील झकाड़ा है ना, थोड़ा ठीक है तो भौजी। देखोगे ना? हाँ। अच्छा, कल ले जाता, समाज के मार रखे रहा ना, हेर वायर वाजी। बंदूकी दे दी, तू ही ले रहा। नहीं, ले जा भाई, हमरे ही रहे ना, तो सब जान जाइए। ठीक है? केहू जानत ना भौजी, तो का बताए। एक ले जाई भौजी, दे दी बाबू के। हाँ, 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 ले जा, ले जा। ले जा भाई, हम रखे, टेंशन जिन लेहा। एका मालिक तो बिल्कुल जिन टेंशन लेहा। सिर्फ तू अपन बंदूक तैयार के रहा, बस तू ये भी दे। बंदूक हमार भौजी हर टाइम, एनी टाइम टाइट है, कोनो दिक्कत ना है। तो भौजी रे, हाँ? वो कहा थे कि उस पटित ना आई है? नहीं। नहीं पटी है? तब तो ठीक ही ठाक है, हम कहत रहे भौजी। हाँ, का? हमार बियाह ना होता है। पूरा गाँव सरवा जब तोरे साथे हम गांजा पी लागे, पूरा गाँव सरवा हमें गजेड़ी कहे लागे। अगुआ आवत है, घरे से ऐसे लौट जाते हैं। हम कहते भौजी, अब जान तू, अब जवान है सारे कहीं, जवानी सार बर्दाश्त ना होत भौजी, जान तू। हम तो कहते चला, ये सब हो ही जाओ जाए। अरे छोड़ा, छोड़ा, आने दिन। ए भौजी, आने दिन ना, अब देख, अब हम अब जवान होइगी सरवा, नशम तू, नशम हम, के देखता है, के जानता है। अब जौन कुछ है भौजी, नशे में होए, हो तो कुछ ना होए। अच्छा, चलो ठीक है। ठीक है? हाँ। एक काम कर तू, बंदूक ये दे, यहीं बैठ तू ना। बैठ तई। आराम भौजी, तो गिरे जिन, आराम से। अरे, चढ़ियो लागत बा। आराम, आराम से मुड़ी जिन जा, बैठ यहीं बैठ। एक बात है, तुझे बताता है। ए, भौजी, नशे में भले बता दी, हो भौजी, गोर तो ढेर है रे। हाँ, गोर, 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 ले चला सारे का, बैठ घुमावा था सारे के। ए बाबू, ए, आए वही जिन मारा, कुछ इहू कहा, इहू कुछ कहा। ए बाबू, काहे बुलाते, का भा? बताइए बाबू, बताइए बाबू, बताइए, बताइए। अरे रे, अरे, गांजा पिए थे? अरे मारा का? हाँ? गांजा, गांजा पिए थे? मारा, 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 मारा। हमो सारे को, हमो सारे को ना। पहले इधर से उठे। गांजा कहाँ से लिया? गांजा कहाँ से लिया? नहीं, एक ऐसे छोड़ा दिन। ए। जाए दिन दा। रुका रहा भाई, रुका रहा, रुका रहा। गजवा, गजवा कहाँ से लेके आओ थे, गजवा? गजवा कहाँ से लेके आओ, सारे बताओ। ए भाई, ये रुक जा। कहाँ से लेके आओ थे रे? ओ भैया, हम गांजा नहीं लेके आए, हमरे पास बंदूक है, माले लावा दिन, माले लावा दिन। पूछा नहीं, माले लावा दिन। माले ले जावा। अरे रे, कहाँ से लेके आवत है? पैसा हमार और बाबू के तहीं चोरावत है ना? नहीं। हाँ, नहीं चोरावत है? पैसा नहीं चोरावा है। कहाँ का पैसा चोरावा है? तब गांजा ले आवत है। हम भैया तो हम पैसा कसम भगवान ना चुराई। कसम हम बंदूक लेनी, बंदूक लेनी। बिना मारे बताई है ना इनका। बंदूक मारा सारे के, एक और मारा। डेढ़ हजार लिया बता, एक और मारा पहले। या देखा, या देख लिया। 150 रुपया हमारे घर में आ गए। तोहरा चोरी भरा देख लिया। कुल ही, इहे चोरा, हमारा, इहे। हमार ये, मेहरारू बाबू मार बहुत हरामी है। पकड़, पकड़, तोहका कहे रहे ना? या बीड़ी, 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 बीड़ी। गन्हा, अरे, बीड़ी देख ला, देख ला। अरे बाबू, देख ला, बीड़ी खरीद के ले आए दिया। अरे, अरे भाई, बाबू मार मेरे को गजे। सारे, सारे, कम ना रस्सी ले आओ ता। रस्सी लाओ। रस्सी लाओ, पान बोतल। मुंह काला कर। ए भैया, हमें छोड़ दो, हमें मुंह पे आग बा। ई कर, ई कर, मुंह तो, ई मुंह तो। ए करे जा, चैनिया खोलो, मुत्ती करो। ए बाबू, बड़े मेरा करे जा, कहाँ भाई कर, कर मारा। हाँ? करे जा का मेरे? अरे मारे। ससुर के नाते, करे पहले ही बताओ, के लइके आवत रहे, गजवा के लइ आवत रहे? भैया, गाजा लावत रहे, बंदूक हम, बंदूक हम। अरे रे। ते गाजा लइ आवत रहे? कहाँ से लेके आए? पैसे बाबू, पैसे कहाँ से पाए? पहले तो पैसे कहाँ से, पैसे, पैसे, पैसे कहाँ से पाए हैं? हाँ? 150। हाँ, सही से बोली ना निकलत बाटे। सही से बताओ, सही से बताओ, सही से बताओ। पैसे कहाँ से लाए? सही से बताओ। दे। हमारो ले रे। हाँ। अरे मोरे माई हो, का ढरे रहे मेकअप करावे खातिर, लइके पैसवा कुल उड़ा दे। तोरे चक्कर में हमार और बाबू को लड़ाई होई, पटके पटका। सार हमरे ऊपर, हमरे ऊपर सार हाथ उठा रहा है ये। और तई सारे। अरे काका, हम कुछ नहीं। अरे भाई, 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 काका नहीं, मुर्गे पकड़ ना। आई दे मर गया वो भोसड़ा के। ससुरो। ए, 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 सारे बहुत मारा। ये काला ये मार सारे ना। गाँव टहराओ सारे, गाँव टहराओ, टंगी पकड़ घेरा सारे के। ए भाई, ये छोड़ दे। अब ना, अब ना, अब ना, अब ना, अरे, वही मार, अरे जा। ए, अरे जा, गाजा पिया थी नाई।